का हो? का? अकेला ही मर मर गोड़ा। बिहान के आइ जइहीं त आधा ले लेहीं। हाँ? के? आए जे अधियार और के? पगला है का एकदम? आज केतना दिन ओके गए होइ गे, ओकर न चिट्ठी न चौपाती, हाल न खबर। बस ससुर कमन आधा लेइहीं, जब कुछ देत नाहीं हैं तो लेइहीं कहाँ से? हे देखा। हाँ। खेत कियारी उनका ससुर के नाम पत्ता कुल कटवाए देहे है। हाँ। हाँ। खेत करा लेहे है अपने नाम। तब तो ठीक बा। अगर अउबो करही कबहूँ काल भुलान भटकाने, एक्खे मड़ई ब्याह दे देत, अपराध ना लेक बा, उनकर मन कहे रहे खोए रही। और अरे, उनकर मन कहे आवे जाए वाला खोए रही। है। हाँ? आवे वाला है। अरे, आवे वाला हो चाहे जाए वाला हो, हमसे क्या मतलब है? अब तो जवन हमार काम होए के रहा, होई गे। हाँ। जब तक दिक्कत रही, तब तक रही, अब ना दिक्कत बे, टेंशन जिन ले। ए देखा। हाँ। कुल अपना ही है वो। हाँ। अब आराम से खा नहा, जवन दिल मन कहे, जवन हिम्मत पौरुख परे खटा, बाकी अब कवन टेंशन बा, जवन होए के रहा तवन होई गे। कहो, काम तो तहार छूट गया। का करिए, काम छूट अब घरे चलत बाटे, अब घरे का कही जाए, देख। टेंशन नहीं करा। हाँ। घरे बहुत जमीन बा। हाँ, हाँ। ठीक बा? चला हुई खेते में मिलजुल के सब किसानी करी जाए, वही में अनाज सनाज पैदा होए, वही में अपन कुल देख ताक जाए। चला, खर्चा ठीक बर्चा, बाटे। ठीक बा? ठीक बा, अरे, चल। बहुत खेत में, घबरा जिन। 15 साल बहुत मौज करेन। आ चल के 15 साल मौज के हैं, चलत है तो आधा लेब उनसे, ना कहीं घबरात है। हाँ, छोड़े के ना बाटे, और जान ल कि का कहता कि चलते मान दुआरे ने तुरंत बैग वैग फेंका, अलगवावा। चला ठीक, चला। हाँ। पहले, चला पहले उनसे सब मिल ले, देखी का बतावत है। चला ठीक है, तो सही से ठीक। देही कि न देही। हाँ, तबे ठीक बाटे। आवा। चला हे, आज गए घरे जना। हाँ, हाँ, हो। कहो। हाँ? वही लागत भैया, भौजी खेतवा में हन का? हाँ, हो। उन्हीं से भी फ्रेंड हो। हाँ, उन्हीं से भी बाटन वा। अभी दम में चला, इनसे सबन से मिल ले। मम्मी। चला। हाँ। चला, मिल ले, ले। चला। हाँ, मिल ले तो। आए, चला, चला, चला। ओ भैया, का लागी? अरे, का हो? हाँ भैया, अब ठीक बाटे है। हाँ। ऐसे ना भैया, कंपनी 15-16 साल बढ़िया चली है, तो कंपनी होइ गई बंद। हाँ। तो हम कहे जब कंपनी बंद होइ गई तो यहाँ खर्चा चला भारी होइ गई। तो बात सही है। जाते हैं उसमें चला आए गाँव। हाँ। अब सोचत है, जौन जूते बोए है ना, हाँ। आधा ही भाई हमारे दे दे, हम सब अपन ही गुजर बसर करिए, परदेस जाब ना। अब ना जाबा परदेस? जब कंपनी बंद हुई, परदेस गए कौन फायदा? तो अभी हम का तोहे आधा देई, इतना दिन ते तोहे गए होई कि तू कभो खोजो खबर ना लेत रहे, एको पैसा दिहा ना। ई ना, मान ला पैसा हम एको रुपया ना दे, ई तो बतिया हम मानत। हाँ। अब 15 साल से तोहई ते जो जोतत बोत है, तोहई खात है, तोहई बेचत है, इम्मन से हम मंगबो ना के एको। तो ना मांगा ते हमें रहे तोहार का गई, जब तू दिहा ना तो लिहा ना तो तोहार कुल कहानी खतम होइ गई। अरे ना लिहे दे दे, एकर का मतलब हमार कहानी खतम? एकर मतलब तोहार नाव रहबे करे। अब तोहार नाव तिनाई कुल खतम, जा अपन काम देखा। ऐसे नाव तिनाई खतम। अब एहमा तोहार कुछ बा ना यार, जब तू यहाँ छोड़ दिया रहा, जहाँ तो हम कहे जवन है रहबन कर। छोड़ क्या, हम हमेशा के लिए छोड़ दे है। हमेशा के लिए जब 15-15 साल जेकर पता न लागे तो आदमी का समझे, बतावत है। ऐसे ना भाई। हाँ। तू अपने बाप का अकेले ना है, हमहू है जैसे कि। तो बतिया ठीक है रहे तब, लेकिन जवन है रहे इतना दिन कबहू खोजिए खबरिया लिहे? अरे तो ना खोजिए खबरिया लिहे तो उसे का कर, मतलब तू अकेले ले लेबा कुल? तो अकेले तू आपन काहे नउआ कराया? जा तब तू जवन लेके रहा तू ले भी है। अच्छा। नौकरी की है इतना दिन, एको पैसा दिहा ना, अगर देबा तो लेबा, आधा चला अपने सर्विसिंग से आधा दे। एकर मतलब हम सब परदेस चला गया तो हमार सब एक हकौ चक्का तो चला गया। 15 साल कमाइए कहाँ गई? कहाँ चली गई? अरे बाटे ना, तू करत है तो दाब ना आ गया है, हम सब हाँ, तो आधा कमाई दे। अच्छा, तू रात बोला कि उसमें बोला था दोनों भाई अपने की ने। ई ना, ई बताओ पहले, 15 साल तक हम जब एको रुपया ना दी है, तो एको तोहसे हम लेबो तो ना किए मन से। तो लेता काउ? एमा काउ तोहार रहा जवन लेता? लगाए रहे काउ? जब तक ना दे, तब तक ना ले है, लेकिन अब आई है, अब तो हमार आधा दे। तो तोहार आधा दे, पहले जवन है 15 साल कमाई आधा दे। दीदी भैया से कह दे, हमार हक दे दे। केथा के देई कमाइया हम? केथा क पैसवा जवन है, जवन यहाँ का के गुलाम रहा तो रखावे बदे आई है, जवन है आधा हिस्सा नहीं। एमा गुलामी वाला कोनो सवाल ना हवा। दोनों भाई का हक बराबर बाटे, आधा दा, आधा ला। ऐसे ना केहू क हिस्सा नहीं भैया, ऐसे ना चले। ऐसे ना चले तब जा अपन ले। हम ना मानबा तू? नहीं, हम गोड़ब। हो। हम ऐसे गोड़ब, अपन चला हो, अपन काम करा हो, जाए दे। चला हो, आवा, चला, हम उसमें ट्रैक्टर फैक्टर मंगाई। जोता दे पूरा, ओकर बाद फिर से जोन हुई बोली। जा, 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 जोता ले तो देखब वहाँ तोहार हम। जा। आवा सरऊ के। तोहरे मना करब, उल्टवा देते पूरा खेतवा। एके हम मना किहा कि खेते में साले तोर हिस्सा कुछ बा नाय। देखा हम बोई जायदाद उल्टवा देस कि केकर ट्रैक्टर आए जा चलत रहे हो। खेताल हैं। इनहू बड़का गुंडा है, जेहन जवन है बोई जायदाद उल्टवावत है। अच्छा रहा इनका सरऊ पहले बताई थे, इनका काटब, ये जवन बोई जायदाद उल्टवावत है। हाँ, इनका सरऊ गमरोरई ना सूझी बताए है कि तोहार नाव तिनाई ना है। तो गए ट्रैक्टर लिया के जवन है खेते में हलवाए दे। चल था ये बहन हम गढ़ करे। का हो? खेतवा पलटवा कि ना? अच्छा, तब बढ़िया करे है काम। पलटवा दे है आधा सारे। भले? और जो खलो वाला खेतवा रहा ना? हाँ, हाँ। पलटवा दे और ट्रैक्टर बुलाई। अरे, बहुत बढ़िया करा काम। हाँ। ना, ना, टेढ़े मनी। तब कैसे न दे? हाँ। दादा अपने मनमानी काम कर दिए, कितना कि जौने कुछ हद ना, आज मूड खराब हुई बे। विधायक जमाना आजकल बा हो ना जानू। अरे, केकरे कहे ते जोतवाए? अरे, केकरे कहे जोतवाया है? केकरे कहे जोतवाया? बन बस बहुत, बहुत बन बस, बन बस बहुत। अरे, का हो? का हो? छोड़, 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 छोड़। अरे, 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 भाई, अरे, अरे। गुजरिया, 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 तो गुजरिया, गुजरिया, बताओ। अरे भाई, बताओ का बात है? दादा देखा, हाँ। बोई जायदाद में ट्रैक्टर चलवा देस। एकर कौन हक रहा? ओ भैया, काहे हैं किया? दादा, जब हम 15 साल के बाद आए हैं घरे, हाँ। कल ही आए हैं भाई। अच्छा। आए तो इनके लगे खेते में देखे हुई रहन है। हाँ। इनसे कहे, "भैया, अब तो हम आई है, हमार कंपनी बंद होई है बा। हाँ। आधा खेतवा हमें दे दे।" हाँ। जौन भाई जोते बोए है, जौन तोहर पैसा लागत लाग बा, उतना हमसे ले ले। अच्छा, हाँ, ठीक। कहत हन, "कैसे खेत हाँ। कुल हमार है ओ हुए।" भैया। देखा दादा, हाँ। जवन आज 15 साल से परदेस करत हैं, हाँ, एक हाँ। पैसा देहे लेहे नाय हैं। अच्छा। बाप महतारी के जवन आए सुई दवाई बीमारी आरामी तो सुतते रही, सब कुछ हम किहा, वही है। हम है किहा, एको अकेल, पैसा देहे नाय। एको पैसा देहे लेहे नाय। अच्छा। तब जवन आए, जब हमरे नाव कुल बाप महतारी लिख के चला गए, तो अब कहाँ से लेही? अब, अच्छा, अच्छा। हाँ, अब इनके नाव कुछ बा वो नाय। ना, तो है बाप महतारी तो लिख दे। हाँ, लिख दे हैं। तब अब तो भैया जाए अपन कोर्ट कचहरी पता लगावे। हाँ। हाँ। तब भैया ठीक बा, तू पता लगावा कचहरी में, तो ओकरे बाद जौन हो। अरे दादा, ई बेईमान है, जाना। हाँ, हाँ, बेईमान है, जा ईमानदारी कहीं क्या है, देख ले। भाई दादा से हम फोन करके बातचीत, हाल चाल होत रहा, खर्चा बर्चा उनका हम भेज देत रहे। तब जाओ उन्हें से पूछे। तो इन्हें के नॉलेज में दे रहा, दिमाग में अरे लिखवा ले हो, चला ठीक, तो से हम जा, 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 जौन करे खुद कह दिए, देखा। जा, ठीक बा। तू कैसे ना देबे? लेकिन झगड़ा मार मत किया। झगड़ा आपस में मार झगड़ा मार का करे हम करी? हाँ, खाली मड़ई है ने, दे दिए, तब लोग अपनी ओर से दे है। ठीक बा भाई, बड़ी बात हाँ, अपनी ओर से दे है। चला ठीक, देखा हाँ। कैसे लेइत है। जा ले, देखा। सरवा कचहरी गए हूँ, हमार नाम ना आए, कई जने के नाम बतावा था। समझ ले हो, वकील साहब सब बताए। कौनो न कौनो वकील साहब जुगाड़ बनइबे करी। वकील साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, क्या बात है? बताइए, क्या बात है? वकील साहब, बात ऐसन है। हाँ। हम 15 साल से परदेस रहे। अच्छा। बाबू माई से बीच बीच में बातचीत होत रही, तबीयत वबीयत खराब होई, पैसे वैसे भेज देत रहे। हाँ, हाँ। हमारे भाई साहब हैं। अच्छा। हमार कंपनी बंद होई कि 15 साल बाद हम घरे आए पूरा फैमिली सहित। अच्छा, अच्छा। और कहत हैं पूरा जमीन हमारे नाम होई गई बा। अच्छा, ऐसा कह रहे हैं? हाँ, अब हम जौनपुर गए रहे। अच्छा, अच्छा। वही से अउते ही है। अच्छा, वहाँ कुछ क्या नहीं, कुछ हुआ नहीं? वहाँ हमार नाम बतौते ही नहीं बा। अच्छा, तो आपको कुटुंब रजिस्टर लाना होगा, उसमें देखना पड़ेगा कि आपका नाम है कि नहीं है। तो आप पता किए? मैडम जी, हम हर जगह पता करके हार गए, तब तोरे लगे आए हैं, तू कौनो रास्ता में बतावा। उसमें नाम भी नहीं है तुम्हारा? कतौ नाम हमार ना है, हर जगह नाम हमार कट गया। तो आपको ऐसा करना होगा, जैसे आप प्रधान के घर जाएं और उनसे एक प्रमाणित लिखवाइए। अच्छा। हाँ, प्रमाणित अच्छे से लिखवाइए, अपने भाई का नाम और अपने पिताजी का नाम लिखवाइए। अच्छा। और कोई प्रमाण मुझे चाहिए ना। अच्छा। तब तो मैं मतलब यहाँ से आपके नाम पे मुकदमा दर्ज करती हूँ। अच्छा, अच्छा। और क्या, ऐसे थोड़ी न कर पाऊंगी मैं। जाए प्रधान की यहाँ? हाँ, प्रधान से प्रमाणित लिखवाइए, तब मैं मुकदमा दर्ज करूंगी, क्योंकि हमार हिस्सा मिल जाए ना तब? अरे, जब प्रधान से प्रमाणित करवा के आ जाओगे, तब क्यों नहीं मिलेगा? तब उसके लिए रास्ता ढूंढा जाएगा ना। ठीक, ठीक, तब चलते हैं हम प्रधान के यहाँ। हाँ, बिल्कुल जाइए। ठीक, ठीक सर, नमस्ते। जाइए, जाइए, नमस्ते। चल साहब, प्रधान से लिखवाए, कैसे न लिखी प्रधान, प्रधान से लिखवाए के तब ले जाओ वकील साहब के लगे। बिना मुकदमा के, बिना लेहे हम छोड़ब नहीं हम। और उस्ताद? और भैया ठीक। ठीक बाटा ना? एकदम ठीक। गाँव कुल सही बा? एकदम ठीक है सर। कौनो शिकायत ना बा गाँव देश में? नहीं, नहीं, कौनो शिकायत ना बा। अच्छा। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। बैठे हैं। अरे का मंगरू, कैसे चला? अरे प्रधान, अब का बताई हम, बातचीत तो होते रहे हमसे, आप जानते हैं। हाँ। हमार भइवा सरवा झगड़ुआ। हाँ। कुल खेतवा अपने नाम लिखाए लिहे, तो हम 14-15 साल बाद आए हैं ना। हाँ, हाँ। आए तो वही खेतवा में मिला है। वही बात विचार होए लगा। काहे हम कुल जोत बोए लिहे, कुल हमार है। अच्छा। बल्कि हम ट्रैक्टर मंगाए के उल्टवाओ दिया था। उल्टवा दिया? उल्टवा के फिर से बोए दे रहे जोन्हरी में। अच्छा। तो बल्कि ये चचा तो वो दिन वहाँ गए रहन है। हाँ। मार के हम छोड़ाए भाई। अच्छा, अच्छा। है ना, पूछ ले नहीं बाटन है, अपने मुँहे हम कौन बखान करी। नहीं भैया। कहन कि जा कोर्ट से देख ले। हाँ। कोर्ट में गए तो यही कुल देखत है, पूरा उन्हीं के नाम होई बा। अच्छा। तो वकील साहब लगे गए। हाँ, हाँ। तो वकील साहब कहन कि ऐसन हऊ, जब हर जगह नाम कट गए बे, प्रधान से प्रमाणित करा के लेके आवा। अच्छा, अच्छा। तब हमार जोर लागे। सही बात। उहे प्रधान आप लगे आए हैं कि प्रमाणित कइके हमें दे दे। ये देखा, तोहई देखे त हमार खून खौली जात बा। जब इलेक्शन रहा, फोन करे, "भैया चला आवा, चला आवा, तोहई पूरा खर्चा बर्चा देबे।" अरे प्रधान जी, अब तब आइबे ना की है। हम एक वोट से प्रधानी हारी हो दाएं पारी। अगर आए होते तो हम जीतन होइत। और आया शकल दिखावा, यहाँ प्रमाणित कर दिया। दोबारा फिर इलेक्शन आए। बना के दे दे, दोबारा इलेक्शन आए, अब तो हम आ गए हमेशा के लिए यही ने। दोबारा फिर इलेक्शन आए, फिर फोन करे, "भैया चला आओ, भैया चला आओ।" टाइम ही ना मिलत रहा ना, कंपनी वाला छुट्टी नहीं देत रहा, कहे अगर तुम्हें छुट्टी दे तो जा एकदम, मैं चला जा, कहो चाहे अब हम अपन रोजी अब वो अपन मनई है, वो हमें कई बार वोट दे, बराबर हमें वोट देत हूँ, हम ओकरे खिलाफ कुछ लिखब खब नहीं। अरे प्रधान, लिख दे। एकदम ना, चाचा पूरा समझावा इन्हें, समझ नहीं है। कहाँ हम रहा बतावा। ये देखा, जय बार इलेक्शन लड़ा है, तय बार उ झगड़ुआ वोट देहे बा। वो भैया काहे ना आया, प्रधान जाने? है, आदमी चाचा, कंपनी वाले छुट्टी ही ना देहन तो कैसे आई थे हम? अरे कौनो बहाना कर चला आए होते, कुछ ना, हम ओकरे खिलाफ ना लिखब। जा तू अपन जैसे उनका से ले, हम ओकरे खिलाफ ना लिखब। अरे मोर प्रधान हट जा यहाँ से, हम दूसरे ढंग से साबित करे। ना चला जाए यहाँ से। जात है तो। जा। जा भैया, तब समझा बुझा। अरे बाप रे, तो सरवा बटबो ना किन का वकील साहब। ए वकील साहब, वकीलाइन। क्या बात है, बोलिए। वो है मैडम जी घर है ना? हाँ। बैठे। बताइए, क्या बात है, क्या हुआ? ऐसे न वकील साहब। हाँ। प्रधान के हम गए। हाँ, गए तब क्या हुआ? बड़ा सरवा नीच मनई निकल गई, तो हमारे भाइयों ही कोई से बोले। ओ। कहा तू जैसे मन तैसे रहा, हम लिखब उखब ना। अब कौन जुगाड़ बताइए हम? तब ऐसा करिए। हाँ। मैं एक तुम्हें जुगाड़ बता रही हूँ। अच्छा। उसी तरीके से काम करेंगे आप। काम हो जाए ना? तो सफल हो जाएंगे। बतावा, चाहे जवन जुगाड़ बताइबू, वही काम करब। ऐसा चाहे जवन करे के होए। सुनिए, मेरी बात ध्यान से सुनिए। हाँ। आप ऐसा करिए कि उसकी कोई मड़ई उड़ई है? हाँ, हाँ, मड़ई है, जहाँ हम बैठे रहे, ओकरे बगल में मड़ई बा। अच्छा, अच्छा। हाँ। वहीं पर जा करके जब वो सामने उपस्थित रहे कहीं, अच्छा। ताकि तुम्हें देखता रहे वो। अच्छा, अच्छा। धीरे से उसकी मड़ैया फूंक दीजिए। फूंक दी मड़ैया? फूंक दीजिए। जब तुम फूंक के चले जाओगे, हाँ। तुम्हें वो देखेगा, थाने पे जाएगा। हाँ। और मुकदमा दर्ज करेगा, एफआईआर लिखाएगा हाँ, हाँ। तुम्हारे नाम से, हाँ। तो उसमें तुम्हारे पहले पिताजी का नाम लिखा जाएगा, हाँ, हाँ। उसके बाद तुम्हारा नाम लिखा जाएगा। हाँ, वकील साहब, ये बात सही हाँ, वही प्रमाण तुम टू कॉपी करा के हमारे पास लेके चले आना, तब तुम्हारा मुकदमा दर्ज हो जाएगा, आराम से तुम्हारा काम निकल अरे वकील साहब, धन्य हैं वकील साहब, यही तुम्हारा कौनो भी बात फंसत सब डायरेक्ट वकील के लगे जात। समझ गए, अब हम जात है। ठीक है, जाइए। जात है, उनकर मड़हा हम फूंक के तबे आए। हाँ, जाइए, ठीक बा? जाइए। जाइए। ठीक साहब, नमस्ते। जाइए, नमस्ते। आज इतना पेट्रोल 5 लीटर ले है, इनकर मड़हा ताकि फूंक दे, पर जाए धान से। आज नहीं हम बताए, बिना फूके छोड़ब। महीना से आए कि ना कोयर पानी करत है। हाँ। हाँ। आज सेवा करत है। अरे, कौन भाव का करत है? कैसन मड़इया? कौनो काम होए, ओकर तोहार सेवा करत है, तो कौन दिक्कत बा? कुछ काम करते ही होए। कहो राउ, का करत ही? कुछ समझ में आवत तोहरे? हमें समझ ना आया। कहो यार, तो मड़इया फूक दे, आओ, दौड़, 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 दौड़। जा सरऊ फूक दे तो अब। अरे पकड़ा लाग गब। अरे आग लाग भो भैया, दौड़ा पंचाव। अरे यह मंगरुआ आग लगा दे। अरे उस्ताद, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। अरे घुरहुआ बेटवा मंगरुआ आग लगा भगा जात बताई। पकड़ा सारे, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा उस्ताद, जान पाओ सरवा, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। अरे सरवा पकड़ा राजू मंगरुआ के। अरे घुरहुआ के बटरुआ हुआ। पकड़ा, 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 पकड़ा। पकड़ा हो, पकड़ा हो। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा उस्ताद, पकड़ा, पकड़ा। अरे तो सरवा भाग राजू। ये देखा, चला ही लगे थाने पे, है ना? हाँ, बिल्कुल। थाने पे चला, घुरहुआ के बेटवा मंगरुआ। मंगरुआ। आग लगा के मड़हा फूंक दिए। हाँ, फूंक दिए। गवाही करबा ना? अरे हम चला तुरंत, तुरंत, तुरंत चला, एफआईआर लिखाई। चला ठीक बा, आवा। अरे बाप रे। वकील साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे वकील साहब, आज गजब करवाए दे। क्या हुआ? उनकर मड़हा हम फूंक दिहे यार। फूंक दे? तो शुक्र मनावा, हाँ, फूंक दिहे। तो शुक्र मनावा, दोनों बूढ़े रहन। बहुत अच्छा, मुझे प्रमाण अब मिल जाएगा। लेकिन अब हम थाना में हमें बंद होई खोए। ऐसी कोई घबराने की बात नहीं है। हाँ। मुझे प्रमाण मिल जाएगा ना। अच्छा। तुम्हें तो मैं छुड़ा लूंगी पुलिस से। अच्छा, अच्छा। हाँ। बस, ये सब तोहरे हाथे। हाँ, तुम्हें मैं छुड़ा लूंगी, इसलिए कि वो जाएगा, हाँ। एफआईआर जरूर करेगा। हाँ, हाँ, वो तो पक्का। और तुम्हारे पिता का तुम्हारा नाम लिखवाएगा ही। हाँ, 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 हाँ। हाँ, तो वहाँ से वल्दियत लगा के मैं अच्छा। एक कागज निकलवाऊंगी ओरिजिनल, अच्छा, अच्छा। लगा के उसको, और वही एफआईआर पे, और तुम्हारा पूरा हक हिस्सा जितना है दिलवाऊंगी मैं। बस, बस, वकील साहब, तोहरे भरोसा बा। हाँ, बहुत अच्छा किया तुमने, आग लगा दिया, मुझे प्रमाण मिल गया है। ठीक बेटा, तो हम चली? हाँ, चलिए।